जाई, घूमि टहरि आई। संझा बेर के घूमे का चाही, सबेरे घूमे चाही। अरे हम अपना का फिट देखावा चाहित है, लेकिन का बताई, ई जौन हमार शरीर यह ना बहिनी लोग, कौनो मेर नाई फिट होत है। हम कही थी पातर यहा तो खाए पी के मोट हो सकत हू, लेकिन एक बार जो मोटी होइ गऊ ना, कौनो मेर के पातर नाई हो सकतू। हम साड़ी धोती एतरा नीक नीक धरे ही, हम पहिरत नाई। जब सिलिम डिलिम होब, जब नीक के पहिरब। सब हमका गाँव भर मा हथिया, मोटकी भैंसिया, मोटका जिज्जी, अरे तोहरे सब कम नाई कहत है, मोटका जिज्जी कहत है। हमको पता है, कमेंट पढ़ी थी, हम कौनो ऐस बात ही नाई ना, तरह तरह के नाम से नवाजत है। और एक ठी हमरे ई दखिनहिया ललकी, हमार देवरनिया भतार काटिन, इन्हन का का बताई, कुछ हिंदी खाए इन्हन का, कब्बो बात करिहे आपस मा, मोटका, हथिया नंदन, भैंसियऊ, ई सब लिख के बात करत जात ही, समझियो। इन्हन के हम व्हाट्सएप के चैटव देखे ही, और इन्हन का बतलाती सुने ही, लेकिन हम कहीं का सकी थी, जब भगवान हमका बनाए हैं ऐसे हथिया नंदन, तो सब कहत ही हैं। पता है, केहू के कहे से कुछ ना होत है, एका जानित है, लेकिन सुने के बाद दुख जरूर होत है। बहिनी लोग, तुहू का होत है। देखा, जे मोट ना है ना, ओका मोटका कहि दे तो ना बुरा लागत, लेकिन मोटका के मोटका कहि दे तो बहुत बुरा लागत है। काना रहा खोंच जाए वाली बात ही होत है। यह इन्हन हमरे साथे करती हैं। हम बहुत परेशानी है, बहुत तकलीफ मा ही, तोहे सही बतावत है, लेकिन कुछ कह ना सके इन्हन का। का कहिन दे, इन्हन यहाँ निघर घटी हरामिन है, नहीं तो। अबे कौनो जरूरत ही परे, मर जिज्जी, मर जिज्जी, मर जिज्जी करत ही। कसम से खाए कहत ही, हमार जियरा कहत कब्बन, कसम खाए ले, चूल्ही का आग न देबे इन्हन दोनों का। अब आवे ना इन्हन, तब इन्हन का किल ना ठिकाने लगाए, तो हमारा नाव बड़की जिज्जी ना है। जाए दे, जब सोच लेई थी, घाव ताजा हो जात, तरह तरह के बात करी थी। फिर जब रोवा थी ना, तो दया लाग जात है, मदद कइ देई थी। जाई हम घूमि आई है, परपंचम बाझी रहा। अब तोहरे सब देखा, दखिनहा का जरूरत परे यह वीडियो मा, हमरे लगे ही है, लेकिन हमहू दखिनहा के दूसर दुआर देखाई देब, हम मदद ना करब। अब देखा करी था कि ना, यहाँ वह लास्ट मा हुआँ से अगर मदद ना मिली तो हमका करइन के परे मजबूरी मा, घर के सदस्य है हमरे। तो देखा जाए, पूरा वीडियो देखबे तो समझ मा आए। और वीडियो देख के लाइक और कमेंट और शेयर करब ना भुलात जा कर। तोरे सब सिर्फ वीडियो तक का एंजॉय करत है, लाइक कमेंट शेयर के वो राय करे हो। फलाने गाँव का मनई यही है करे, ढकाने गाँव का यही है। वीडियो में कतनी मेहनत लागत है बनवे में, लेकिन कोई सोचत है ना यह बात का। हमका बड़ा दुख हो जात है कि काहे तोरे सब ई बात ना समझे कोशिश करत है। अरे कोशिश करा, ना करबे तो ठीक ना पड़े, है नहीं तो लाइक कमेंट और शेयर करा। ससुइया बड़ी चंचल चिमटा से मारे, ससुइया बड़ी चंचल चिमटा से मारे, चिमटा की मार के ससुर लगे गईला। ससुरवा बड़हर जोतवा पैना से मारे, ससुर हर जोतवा पैना से मारे। ससुइया बड़ी चंचल चिमटा से मारे, चिमटा के मार खाई जेठ लगा गईला। जेठ मोर मेहरा डंडा से मारे, ससुइया बड़ी चंचल चिमटा से मारे। चिमटा के मार खा देवर लगा गईला, देवर मोर छिनारा अखियाँ भी मारे, देवर मोर मेहरा अखियाँ से मारे। ससुइया बड़ी चंचल चिमटा से मारे। अरे ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए मोर बड़की जिज्जी, तुहिन से जरूरत ही रही, तोहरन घरा आवत रहन, बहुत बड़ी जरूरत ही बड़की जिज्जी मोर। कवन जरूरत यह रे, बताओ हमें। ई भतरा काटी जरूर रुपया पैसा मांगे के होए या कौनो सामान एकरे घटा होए, ई बस बड़की जिज्जी कहबे नाई करते। मोटकी भैंसिया न जाने का का नाम रखे बा। मुँह पर तो झिनकू क अम्मा कहत है, दीदी नाई कहत है कि बड़ी जेठानी है, जब से अलगान तब से पलट के नाहीं देखती है, है नहीं तो अपना बड़ी गुमानिन बनी रही। अब कौनो गर्ज परी है तब बड़की जिज्जी, बड़की जिज्जी केहे हैं। ए मोर बड़की जिज्जी, देखा, मांगब मरब एक होत है बड़की जिज्जी, जौन मांगब दइ दिहो, तुरंते मना न कइ दिहो। वो तो हमें अच्छे से पता रहा कि बिना कुछ मांगे के तू बिना बड़की जिज्जी कहि ना सकतू। तोरे ई चैने ना आया है कि बड़की जिज्जी कहिला, है नहीं तो बतावा का मांगती है? होए तो जरूर देबे रे, तैं परेशान ना, तैका तो हम हजारों बार पैसा रुपया सब सामान दे चुकी है। अरे बड़की जिज्जी, हमें ना बहुत जरूरी काम रहा, 500 रुपया होत तो दइ देतिउ। हमरे ना भौजी के सौरी परे वाली ही, तो वहीं जाए के काल भर्ती करइहैं, परौ लड़िका हुए, चली जाइत, कुछ चूड़ी कंगन लइ लीत। मोर जिज्जी खाली हाथे ना जात बनते, कुछ ना कुछ तो हाथे में रहा चाही। ना चूड़िया है को हाथे में, और ना ही हमार पायल टूट गया है जोड़ाए पाए। तो दइ देतू तो 100 रुपया में चूड़िया, 20-30 रुपया दइ के पायल जोड़ाए ले, वा पहिर के चली जाई। 400 सोचत ही बचाए लिहा जाबे। बैटरी वाले रिक्शा का वही में से कइ लेबे, सवे में से। 300-400 रुपया जो अपने लगे रहे, मान ला कोई कह दिस, "तू बुआ हू लड़का के, तुहू कुछ दान दक्षिणा द्या, या लड्डू सड्डू खवावा," तो मोर जिज्जी खवाए तो देबे। 1 रुपया नाई ने, कसम खाए के जीव से बतावत है, घर में हमरे 1 रुपया नाई बा। बहुत दिक्कत खड़ी किहे हैं। काव कहत रहन तोरे सबसे, कुछ न कुछ गर्ज लाग ही तगड़ी, तब्बे बड़की जिज्जी कहिस, ना एकरे नजर में तो हम हथिया नंदन, मोटकई भैंसिया न जानी काव काव ही। अब मोटका जिज्जी कहिले, लेकिन बड़की जिज्जी नाई कह सकती। अब आपो सब हमका मोटका जिज्जी कहत, हमें सब पता है, है नहीं तो कमेंटवा में लिख देत जात है। ई नाई सोचते कि कमेंटवा जब बड़की जिज्जी पढ़िहैं तो छतिया फाट जाए। अरे तनी खाते पीते घर कही हो, ऐसे कैसे कह देत जात है? चलिए का कुछ तो जवाब दे, कुछ बहाना मारब, हमहू दिया बना, हमारो नाव बड़की जिज्जी है। अरे बहिनी, यह सोचत के परेशान होइ गया न तनी देर हम कि तू काल काहे ना मांग लिहू हमसे। काल संझवा का कुल रुपयवा लइके गएन बंकिया में जमा कइ आएन 4 बजे। अतना रुपया धरे रहेन, रखियो के कुल रुपयवा कुल जमा कइ आएन। अब घर में केवल सागे सब्जी का 100-150 रुपया है। अब बताई ना, हमार तो पैसा पेटीएम से काम चल जात है, तो हम घर में अब धरब ठीक ना रखे। बअतना रुपया रखी थे जितना से हाट बाजार चली जाई। अब 100-150 एकरे मारा रखे कि रिक्शा किराया वराया का, और हम ना राखित कैश पैसा। अरे मोर जिज्जी, बड़ी उम्मीद लइके आए रहने, अब सारी उम्मीद पर पानी फेर दिहू। मोर जिज्जी कैसे करी, चूड़ी कंगन बिना कैसे चली जाई? हैं? हमरे भौजी आए के हमरे महतारी के छाती पर लदत यहाँ। दुई ठो हियाँ रही तो बिटिया बिटिया भय रही गउँवा मा, तो हमार तीसरी बार जब भा लड़का बच्चा का उम्मीद, तो हमार माई पठाई दी हुआँ गुजरात उनका, कहीं जा वहीं रहा, दरी बदल जाए तब आयु। अब जनती नहीं है, अम्मा ई सोच के पठाए रही कि दोनों बिटियन के बियर बहुत मेहनत परी रही। अब हमरे पौरुख नाई है, अब हमरे ताकत नाई है पसौरी फौरी पार करे का। तो हुआँ कहूँ बहिन वहिन बोलाए ले आपन या भौजाई उजाई बोलाए ले, वहीं सूरत में इनके नैहर वाले बहुत जने रहत हैं, अब पार हो जाए। लेकिन का बताई तुहें हम, हाँ नहीं तो आए के छाती पे लदी। अब नौवा महीना लागत फ्लाइट से पठाए हैं। अरे उ जौन का कहा जाता है हवाई जहाजिया, वहीं से आए हैं हाथी। का बताई मोर जिज्जी, तोसे बड़ी उम्मीद लेके आ रहे हैं, हमार जिज्जी निराश न करिहैं, लेकिन मोर जिज्जी यस जवाब दियो, हम निराश होइ गए। अब कैसे मांगी पूरे गाँव में? अरे बहिनी, तू बिना मतलब निराश या। हम अगर तुहें ना देई, तो तुहें कर्जा कहाँ मिले, ई जगह बतइबे जरूर। चला, चटकीला बहिनी आए हैं ससुरे से, और सब कहा थी, सबसे हमरे मर्दे के 3-4 लाख रुपया तनख्वाह है, सैलरी है, 15-15 दिन में पगार मिलत है। और जब उनके बियाह भरा, तब वो पता लागत रहा कि नौ हाथी उनके बांधा बा, मतलब मने बहुत अमीरे घरे बियाह भवा बाय। तो चलती काहे ना मांगे, चला मांग आवा जाए, यही में अंदाजी लीन जाए। अब अगर वह ना देइहैं, तो काल्हि तक का इंतजार कियो, फिर हम बैंकिया से लाई के तुका 500 निकाल के दे देबे, परेशान जिन हुआ। चला पहिले देखी तो अंदाज तो आई, यही मा कितने पानी में है ना, पता चल जाए। बात तो सही कहत है मोर जिज्जी, इनके बहकाई से हमहू सब जने परेशान होइ गए ही। ये बहुत बहकत ही। चलतू ना मोर जिज्जी, अंदाजी नहीं आवा जाए। अब अगर ना दिहिस मोर जिज्जी तो बेइज्जतिया और होए। और एक बात तुहें हम बताई दिए, एकरे कहे से हम अब परेशान ना होए वाली ही। तू तो हइये यहाँ, तू देबे करबू निकाल के। चल मोर जिज्जी, चली देखी। अब अस योजना से मांगी, प्लानिंग बनाई के कि दिए का मजबूर हो जाए। ए, तू परेशान न हुआ हो, हम तोहरे पूरी मदद करबे। चला, न हुए हम झिनकू बप्पा से मांग के दई देब, लेकिन लौटावे का सोचे रहू, एकरे पहिले कई बार तुहका पैसा दई चुकी, तू लौटौती ना, लौटौबो करत हू, खुड़ी खुड़ी कई दियत हू, 100, 50, 20, 30 कई के पूर करत हू, तो यस ना किहू, यही मारे और हम नहीं कार देई थे तोहका रुपया दे मा। ए जीजी, तब दिन दूसर रहा, अब दिन दूसर है। हमरे जौने दिन कल्लुआ के बप्पा पठवत है, इकट्ठे पठवत है 20-25 हजार, ओमा से 500 न दे पइबे हो। अतने मौके पर जे हमरे देहे हुए, हमरे इज्जत पर कामे आए हुए, तो परेशान न हो, हम सब टाइम पर देब। ए बहिनी, तुहू चटकीला तारा बहका ना करा। जब दिन दूसर होत, तब तोका 500 रुपया मांगे के पड़ते। मने आज मान लेना आया है, पिछला महीना में 2500 पठाए रहे, तो बस बचा के तू न धरे हो तू। फालतू के ना बकवास करा करा। चला जौन है, एक बार देख के आई। चला जीजी। सासु दिन भरे मा सत बर सिंगार करई, का कदर हमार करई ना। ए चटकीला बहिनी। अब ले दादा आई गई है ना, जरूर कौनो न बेइज्जती करे आवत हइहें। बताई ना, हम अतरा बहकी देहे अपने ससुर के बारे में कि सब परेशान होइ गया हैं बहकत बहकत, सुनत सुनत। अब कुछ न कुछ हमें आए के इन्हन जलीले कई के जइहें, लेकिन हमरो नाव चटकीला है, इनका चटक तरीका से वापस करब। ए बहिनी चटकीला, भले मौके से मिल गयो। हे दखनहिया का तनी के जरूरत रही तुहसे, तो हम यह सोचत रहन ना कि तू अगर एके जरूरतिया पूर कर देतू तो बड़ी मजे के बात ही होत। हाँ, जरूरत या हमरे लायक होए तो जरूरे पूर करबे भौजी। तू तो जानती नहीं, हम तो भाई भौजाई के हमेशा ही मदद किहन। अरे आज कामे बूते के मदद का ना जरूरत ही चटकीला बहिनी, अनई का 500 रुपया दई द्या, आ जइहें नैहरे, इनके भौजाई के लड़का हो गया है, तो चूड़ी तरकी इनके टूट गया है, तो पर पहिर लइहें बिछुआ, आ पायल जोड़ाई लइहें, वही खातिर मांगत रही। आ हम काल्हि कुल रुपयवा लइ गए जमा कई आए बैंकवा में। अब बैंकवा में जमा किहे के बाद ही जानत हू ना कि कोई उ ना होता है कि निकाल ले जोरता है। 500 रुपया तोहरे सब जुलुम करत हू। नैहरे केहू आए है तो रुपया लइके बांधे आए बाटे। बियही थवही से अब रुपया मांगत जाबू। गजब मजाक करत यह दोनों जनी। ये हमार परीक्षा ले आया है कि हमार मर्द इतना कमात है तो वही खातिर कहत यह। अरे ना चटकीला बहिनी, ये मजाक काहे करबे, काहे परीक्षा लेबे? हमें ऐसन पता है और सब बतइबे करत हैं कि हमार नंदुआ बहुत रुपया कमात हैं, बहुत रुपया कमात हैं, तो आज जरूरत परी दे दे, और जैसे हमार मिल जाए तो जरूर लौटाई देबे। हम न लौटे हुए बड़की जिज्जी से लइके चली जाऊ, जाए लागू तो हम आऊ बड़की जिज्जी का दे देबे। अब इनके सबका क्या कहा है कि हम खुद 500 रुपया के तरसत यही, हमार मर्द कमात चाहे बेशक हुआ, कहाँ वो कमावे करत हैं, 50,000 कमात है तो का हम 5 लाख तक का गिनाई थे। और हमरे बूढ़ा हमें 1 रुपया नाई देती, कौनो मेर 15 से पाए ही, आए के हियाँ केवल बहकइन भर के तवा है, अपन बहकी दिए थे, हैं नहीं तो। लेकिन इन्हन आज यस फंसाई कि पूछा ना, फिर कौनो बात कही जलील हुआई। भौजी बात तो सही कहत यह, कमात है तो हइये, और सब तोहरे सबके आशीर्वाद है। लेकिन भौजी अबे मानिला हम काल्हि न जाए लागी, तो कुल रुपया जौन दिहे रहा तो का हिसाबो किताब तब लियत है, तो बात ही ना ठीक पड़ता है यही लिए। और रही बात एक हमरे ना समझ में आवत है कि नैहरे वाले तो बहिन बिटिया का दिए थे, अब तोहरे सब लइके पाप न करत जाबू। अरे कोई से गाँव में देवराना जेठाना मांग लिया, उ फवत है। अब केहू बिटिया नैहरे आ रहा तो उसे रुपया मंगबू? अरे नाय बहिनी, दिए का तो हम जुरते वापिस कइ सकित है। कौनो ई नाय है कि हमरे रुपयवा नाय है, बंकिया में से निकाल के दे देब जैसे तू जाए लगबू। नाय आधार कार्डवा से अंगूठा लगाए के लाए के दे देबे चौरहवा पर से, लेकिन अबहीं नाय बा, अबहीं खत्ती दे दे तू बस। ये मोर जिज्जी, हमें लागत है ना कि एके वह वाला हाल है जौन 52 बीघा पुदीना बुआवे वाला आहे, कुछ ना, बस बहकेन भी आई। कुछ भी हुआ दखिनाही, लेकिन बालू में से तेल निकारे हमहू क आवत, हमारा नाव बड़की जिज्जी। आज इनसे रुपया लेके चलो, या तो ये मान लेइहैं कि हमरे सच में ना आया है, हम बहकबे करी थी। ए दोनों जनी कुछ बुराई करत हू हमार का, देवरान जेठान? आय मोर बहिनी, अब बहिनिन बिटिया के बुराई करे का रहि गा है, यह पाप करइबू। दइ दे तू रुपयवा जल्दी से, चल जा, दखिनही अब अजुआर है, लइ आवत समनवा वमनवा, बिना समनवा के चली जाए तो जानती है ना कि बिटिया के ससुरे से अगर बिटिया पहिरे ओढ़े ना गई नैहरे का, तो ससुरे वाले के बेइज्जती होत है। अब एकरे मर्द के रुपया जनती नहीं आवत है, रजिस्टरी रजिस्टरी फंस जात है। अब नेट से वो ज्यादा ना लगौते, थोड़ा रजिस्टरिंग करत है चेक वेक के, तो कौनो बात नहीं, दइ देतू तो काम बन जात है बहिनी, जैसे मिले तैसे ही वापस कइ दे अगर तू रहबू तो, और नाही तो हम दइ देबे, हमसे लइके चली जाओ, गारंटी है हम। ए मोर बहिनी, लागत है एन्हन फंसाइन देइहें। अब 1500 रुपया कौनो मेर लइके आए ही, अगर दइ दिहेन तो वह गए के बाद चेक कइ लेहें ना पर्स हमार, सही में हमका निकालि देइहें वह, 1 रुपया खर्च नाहीं करइ देते। हम देब अबे ना, लाओ कौनो बहाना बताई। अच्छा रुको भौजी, हम लइके आइत है। देखे दखिनही, हमहू बालू में से तेल निकारि लेहन, ये केतना बनतू बनत रही। ए मोर जिज्जी, जब हथवा में आ जाए तब ना, ई चटकिलिया आए, एकरे बहुत बहानाबाजी आवत है। बहिनी, फिर तोहरा सबे हमार कुजबुत बतलाए लागू। आए ना आए बहिनी, काहे तोहार कुजबुत बतलावे? हम सब खुश होइ गइन कि ले दखिनही तोर काम बनि गई, कहत रहन। ला बहिनी रुपयवा दे, तू तो जनो खाली हाथे लौटि आऊ। आय मोर भौजी, हम का बताई, जौने बक्सवा में धरे रहन ना रुपयवा, वहमा ताला मार के हमार महतारी गई है मामा किहाँ। अब अइहैं 8-10 दिना बाद, कहाँ से दइ देई, हैं? ए बहिनी, पेटीएम कइ दे, दखिनही पेटीएमो चलावत है, त पेटीएम कइ दे। भौजी, हम पेटीएम जैसे करबे ना, जुड़ते नंबर हमरे आदमी के लगे मैसेज चला जाए। हम खाता से अपने ना कइ सकित। और हमार लाखों रुपया जमा है प्लॉट खरीदे के, वका हम बिल्कुल छेड़ ना सकित, कहूँ हेर फेर होइ जाए। हम खुद हियाँ कौनो खरीदारी नाहीं करित है मारा। अच्छा बहिनी, कौनो बात नाहीं ना। ए भौजी, अगर पेटीएम करे कहा तो तोहरो खतवा में तो पैसा है, तू अपने से कइ दे, दखिनहा काम चल जाए। बड़की जिज्जी, अब चल ले हियाँ से। ठीक है बहिनी, जाइत है, हम ही अपने से कोशिश करबे। बहिनी, चटकिलिया बड़ी बहानेबाज है, समझियो कि ना? ऐसे एक चाल नाहीं चली हमार। आई रही दोनों जनी हमका उल्लू बनावे, हमार परीक्षा लेके हमार मर्द सही कमात है कि ना। अरे तू बालू में से तेल निकारे आ रहू तो हमहू जाना है तोहसे कम ना है, तू डाल डाल हम पात पात। आप सब बताइए हम ठीक के, वीडियो कैसा लगा लाइक कमेंट और शेयर करिए। और एक बात यह है, बिना कमेंट किहे निकरत ना जा करा, बहुत परेशान यही, एको जने कमेंट नाहीं करते, बस वीडियो देख लेत है। ससैया बड़ी चंचल, चिमटा से मार